तो बेटवा जौन जौन पूछे क होए हमरे बिटिया से पूछ लियो, फिर बाद में ना कहो कि या नहीं पूछन, वा नहीं पूछन। बच्ची, जौनी बिध के कलुइया है, वही बिध के बेटौना ही का मिलेगा हेरे भला। हाँ भैया, जौन जौन पूछे क होए पूछ लियो, फिर बाद में ना कहे हमरी कलुइया से कि या नहीं आवत, वा नहीं आवत। सब सहूर सब गुण ढंग है हमरी कलुइया के। आई हालत का है बेटौनो, जौन तुम्हारे दोस्त आए हैं, इनके स्प्रिंग स्प्रिंग लागे का भैया? भैया, दांत तो चमकावत है, जैसे खाली दांते दांत लड़िकवा के देखाती उज्जरी उज्जरी। तो कौनो बात नहीं, हमारी कलुइया कौनो इनसे कम नहीं, वहू के भैया उज्जरी न उज्जर चमकत। मुँह का कहूँ पता नहीं दूनन के दूनन का, जैसे हमार कलुइया वही तना वहू मिल गवा, बढ़िया जोड़ में तोड़ो है। अच्छा, यह बताओ, पढ़े वढ़े हो कि नहीं पढ़े वढ़े हो? पढ़े लिखे के का होई, कौन हम मिनिस्टर बने क है? करे के वहाँ चौका बर्तन घर के काम। बियाह करके लइके ले जइहे तो वहाँ डिप्टी कलेक्टर न बनोइहे हमका। एक दर्जा पढ़ेन खाली। बस खाली एक्के दर्जा पढ़े हो? हम तो पूरा 12 दर्जा पढ़ेन, 12 दर्जा। हाँ तो चला भैया ठीक, हमरे बिटिया कहिया कौनो जॉब वॉब मिल जाई तुमका, अपन जौन है कमा के खवा लिया हो, कौनो दिक्कत ही न पड़ी। हमरे घर मा कौनो दिक्कत नहीं। देखा, हम फोर व्हीलर से हैं, फोर व्हीलर से, कौनो दिक्कत थोड़े है। तो भैया, तुम्हारे घर मा अउ कौन नहीं रहा का? बस दुइन जने रहे हो, दुइन जने चले आ रहे। तुम्हारी अम्मा, बप्पा, अउ चाचा, दादी, नाना, नानी, कहू तो रहा होई, कहू को बुला लो तो भैया, अकेले थोड़े बिटिया देखे चला आवा जात है। पहली बात तो तुम्हार लड़की सांवली है, तो भाई देख लियो वही तरह। ऐसे तो कहू इनका बियाह करे ना इनके साथे, तो हम कर लिया भाई, लेकिन थोड़ा दान दहेज तुमका ज्यादा दिए के पड़ी भाई। और देखो, मैं घर मा कौनो चीज की कमी नहीं, फोर व्हीलर वगैरह सब कुछ है, और सब आइटम है। कहूँ घर से बाहर निकले जाए के जरूरत नहीं, सब घर के अंदर मौजूद रहत, कौनो कमी नहीं। मगर थोड़ा दान दहेज वहेज भाई देख लियो भाई, कमी दत्ती ना रहे, नहीं तो फिर हमें महतारी बाप फिर मनिहे ना। तुमका दहिजराऊ के पुताऊ आए लड़की द्याखै, लड़की द्याखै आए हैं। महतारी बाप इनके मनिहे ना, लड़की सांवली है। तो तुमका को कहत कि लड़की सांवली है तो तुमहिन कौन बड़े नीक है? दांते दांत तुम्हार चमकत, तुम कौन बड़ा उज्जरी हो? बात तो भैया है ठीक है, कही समा को लइया। पहली बात तो हम खुदे तुमसे बियाह ना करबे, हमका अभी का लड़का ना चाहिए दहेज का लालची हुए जौन। तो कोई लठा तुमसे को बियाह करी, और को बियाहो ना करी तुमसे, बैठी रह जावे यही तना, यही कैसे हमसे कर लियो, दान दहेज थोड़ा देख लियो, फिर महतारी बाप से अपने बात कर लियो। तुम दान दहेज के बात करे हो भैया कि तुम लड़की देखे आए? तुमका दान दहेज के भूख है कि लड़की के भूख है? चुप्पे नहीं चले जाओ, यहाँ खसक लियो चुप्पे यहाँ से। चलो यार, क्या और बेइज्जती बाकी तुमका? अरे नहीं नहीं, तुम काहे गुस्सा आ गए? तुम ना गुस्सा, तुम बैठो। अम्मा, जौन इनके दोस्त हैं, इनका हमसे ब्याह करे की, हमका बहुत पसंद है। तुम्हारा दिमाग उमाग तो ठीक है ना? अपने आप का देखो, शकल अपन, तो हम तुमसे ब्याह कर लिया बे। देखो भाई, हमका तो बियाह करे का अपनी बिटिया कहिया, चाहे ये घर मा करी, चाहे वो घर मा करी। मान जा बेटवा, मान जा, तुम्हारे साथे कर द्याबे, सब दान दहेज जौन जौन कहियो सब द्याबे। तोहिन कर ले भाई, हमरे साथे तो करिहे ना, तोहिन कर ले, तोहिन कर ले, कोई लेठीवा से। दिल दे दिया है, जां भी तुझे देंगे, दगा नहीं करेंगे सनम। दिल दे दिया है, जां भी तुझे देंगे, दगा नहीं करेंगे सनम। ओ रब की कसम। हाँ, हाँ, मान जा बेटा, मान जा, मान जा। हमार कलुइया बड़ी नीक है भैया, तैका बड़ी अरमान से रखी हमार कलुइया। हाँ, मान जा बेटा, मान जाओ। हमार कलुइया के ससुर सब गुण ढंग है, कौनो चीज के कमी ना रखी। और देखो, तुमका बड़ा प्यार करे लग, देखो। हाँ, मान जाओ भैया, पहली नजर में देखो प्यार होइगा हमारी कलुइया से तुमका, मान जाओ। ब्याह कर लिए, बड़ा सुख रही हो। सब चीज बनावे आवत, कौनो चीज के कमी नहीं ना, सब झाड़ू पोछा चौका बर्तन रोटी लिपना पोतना घर दुआर आंगन बाहर कटवही बिनवही लगवही सब कुछ कर लिया, तुमका कौनो चीज के दिक्कत ना पड़ी भैया। ये भी के लड़की पाई हो ना, कर लियो भैया, कर लियो। तो हाँ कर दियो भैया, हाँ कर दियो, तो रिश्ता पक्का समझी। अरे पागल वागल हो गई क्या आप लोग? कहीं इसको देखो, मेरे को देखो, जमीन आसमान का अंतर है। कहाँ भैया जमीन आसमान का अंतर है? देखो थोड़ा हमार बिटिया सांवली है तो तुम तो थोड़ा स्प्रिंग की नैया हालत डालत हो। बढ़िया जोड़ मा तोड़ रही भैया, मान जा, मान जा। पहले पहल, हाँ, हाँ, पहले पहल ना मेरा हाल ऐसा हुआ, मेरी नींद गई चैन खोने लगा, कुछ तो होने लगा, होने लगा, कुछ तो होने लगा। अम्मा, हमका यही लड़का शादी करे, हमका बहुत पसंद आ गवा। अम्मा, कौनी जना मना लियो अम्मा। हाँ, हाँ, रुको, बात करित है ना, काहे लिए चिंता करत हो बिटिया? अरे, हम तुमका बहुत मोहाइत है बिटिया, तुम्हरे लिए तो हम जान दे सकित बिटिया, तुमहिन तो हमरी घर के अकेली है बिटिया। मान जा बेटा, मान जा भैया, देखो हमार बिटिया रोवे लाग, मान जा भैया। देखो, ओ का कहत है, लव फर्स्ट साइट लव होई गए का लव। मान जा बेटा, मान जा। अरे मोरी मैया जिज्जी, देखो का यो लड़कवा मानी, ये तो कलुइया बैला गए वही पीछे बच्ची। अम्मा, यही से हम शादी करबे। बहुत प्यार करे लागेन यही से हम, बहुत पसंद आ गवा, बिहवा करा दिया यही से हमका। मान जा भैया, मान जा, हमार बिटिया देखो कतना प्यार करे लाग बिटिया हमार, मान जा भैया। ए आंटी जी, तुम्हारा दिमाग तो नहीं खराब हो गया है? आज ही हम लोग देखने आए, आज ही इनको एक ही दिन में प्यार हो गया। एक दिन में कहीं प्यार हो जाता है किसी को? इसकी शक्ल देखी है और मेरी शक्ल देखी है? चलो यार, चलो, चलो, बहुत सुन लीन तमाशा, चलो। कहाँ सारे देखा आन है अपनी खातिर, कहाँ तुमहिन का पसंद कर लिहिस। ए अम्मा, ए जाए ना दीस बिना हाँ करवाए, अम्मा जाए ना दीस। ए देखो, यहू कौन लव है भैया? यक्का दिन मा लव? ये तो हम पहली बार सुनन, यक्का दिन मा अतना प्रेम। यही का कहत फर्स्ट साइट लव। अम्मा मनवा लियो, नहीं हम अपन जान दे द्याबे, और कहू के साथे बियाह ना करबे। मना लियो अम्मा। बस, बहुत हो गया, मैं जा रहा हूँ। चलो यार। हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम कहाँ ये मुसीबत में फंस गए, हमको जाने दो भाई, हमको जाने दो। हमको जाने दो भाई, हमको जाने दो। कोलियऊ बियाह करिहा हमरे दोस्त के साथे, शर्म नहीं आई? कोलियऊ कहिया, देखा हमार रिश्ता, हमरे दोस्त का पसंद कर लीन कोलियऊ। हाँ तो कोई लट्ठा, तुम कतने बड़े अच्छे हो, ज्यादा बोला ना। हमका जो को पसंद आई वही तो करबे, कि तुम्हरे साथे हम जबरदस्ती कर ल्याबे? अरे भगवान, या जब अबै दसा है तो हमरे साथे बियाह करिहे तब का करिहे? कटर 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 मार जबान लड़ौती। तुमका का लग कोलियऊ कि अपने दोस्त के साथे हम बियाह करे द्याबे तुमका? चलो यार, चलो समोखन, नहीं ज्यादा कुछ कह दिया ना तो फिर हमें गुस्से लग जाए अब। अम्मा रोको, देखो जा रहे हैं, रोक लियो जल्दी।